वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बहुत पछताबो, रहा दियो जाए का। हे सुनत यार, रुक जा, हमसे गलती होइ गई, रहा दियो जाए का। ऐसा कटो, कैसे गलती हो जाए? दूसरे से पैसा मांग के कंठा करा के धान लगवा लेबे और तू चोरा के दारू पी डाए। जतना मन कहे अब दारू पियो, जहाँ से मन कहे पैसा ला के अपन धान लगवायो। तोरे घर में 1 मिनट न रुकबे, जाइत अपने नैहरे हम। ए, कब जाबू तू बताई था, हम बता दे, जाए ना देबे तो। अरे बाबा! ये भगवान, क्या जुल्म है। हे सुनत यहाँ, हे सुनत यहाँ, सब पैसवा थोड़ो खर्चा कर रहा, 100 रुपया बचाया हन। अबे साले। ये कटाओ, 100 रुपया में धान लगा, तू ही लगवा ले, हम जाइत अपने नैहरे। अरे सुनत यहाँ, हमार बतिया तो मानो, काहे हम कहता। अरे बाप रे! अरे बाप रे! अबे ओए सुन, जतना अपने पास सामान ले वो चुपचाप निकाल दियो, नहीं मार दियो जैसे काकर बिथराई जा। नेकी कर रहे थे। ए सुनो, का लखता जौन सामान रखे हो देते नहीं, फिर मार देबे फालतू में। यही 100 रुपया है और कहाँ हमरे पास ही है जौन इनका दी। लो भैया। ये सुनो, वो पुलिस आवती है। कहाँ रे पुलिस आवती है, झूठ बोलती है हंसते। ए, बैग में इधर ला। इधर ला बैग। जौन पैसा ले हाथ लेके आओ। बहुत खतरनाक मेहरारू है, सही बताई तन मार दे। आओ ला पैसा। इधर ला। हम कहाँ के पैसा वाले?